अरे माई रे, आज सुबह सुबह दिमकवा हमार काहे चकरात रे? कुछ समझे में नाहीं आवत ददई। अरे मोरे माई रे, आज तो बिस्तरवा पर से उठे के मने नाहीं करत रहा। अरे माई रे, जना शरीरिया में शक्तिये नाहीं बा है, का जनी काहे के। खाए त रहे 9-10 रोटी, तबो का जनी काहे अइसन लगत हमके। अई का बताई भैया हरे, कपरवा अइसन पिरात जैसे फाट गया है, और देहिया उहिया अइसन सनसनात, पूछा मत। अरे मोरे माई, अइसन लगत शरीरिया में जनवा ही नाहीं बा है। हम का भुलान है, का नाहीं खाए है, हमरे कुछ समझे में नाहीं आवत है। अरे मोर ददई, अरे राम हो राम, जैसे हरारत होइ गयो बुखारे के नइया। हमरे अइसन कभो नाहीं होत रहा, पता नहीं काहे अइसन पहली बार भवा है। ए, खिचड़िया चूर जाते, झट से खाइ लेइत, तब सोइत। अरे बाप रे बाप, चक्करवा त बड़ा जोर आवे लगा। खिचड़िया चूरत भैया रे, तब तक ही बगलिया सोई ली। और अच्छी आँच लग जाए, जौन हरारत लगत हमके आराम मिल जाए का जनी। हाँ, खिचड़िया चूर जाए, हम ही तनी आराम कर लेई। तो भैया रे, तनी हम आराम करते, हमार खिचड़िया चूर जाए, बताए दे जा। हाँ, तनी देखत जा, तनी हमार ये अगिया हमार लुगवा न पकड़े, नहीं हम जर जाबे। हमार बेटउआ हेरे हमके, के हमार माई कहाँ चली गई। बनवरिया का, बनवरिया दे जरा पुतवा। अब भाई दूसरे मेहरारून के ऊपर लाइन मारत है, मर जाबे तो और ओकर रास्ता सफा हो जाए। ओके का, उ तो दूसर बियाह ले, नीरगत होए हमरे बेटवा के। अरे मोरे माई रे, का जनी का होई गवा, हमरे समझ में नहीं आवता। अरे, ई हम का देखत है मोटकी के? बतावा, इनकर अब नींद नाई पूरा, वो चूल्हा के लगे सोई हैं, हैं? अब हाँ, आगी ओगी पकड़ ले, बर यही, तो हम बनवारी ससुर चला जाई जेल, हैं? रह जावा, हम मोटका के बताई थे, इनकर रात दिन सोवत हिन, तब नींदे नहीं पूरा होते। जैसे शरीर बा है हाथी अस, वैसे बुद्धियो एकर गोबरे अस हो जाता है। एको पैसा ज्ञान बुद्धि नहीं होता है। हे मोटकी, हे, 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 हे। करे तोर बे नींद नाई पूरा बा, चूल्हा के लगे सोई है, हैं? अतने तोर नींद लगत रहा, का करे चूल्हा जला के बैठ के सोई होती बिस्तरवा में। हे मोटकी, हे, हे, उठ, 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 उठ रे। रह जाता, ए मोटका सुनी ही ना, कुछ हमें करे ही पड़े, रह जाता। का करी, का करी? हाँ, भाई दिमाग में आई गया। ई मोटकी दूसरे के ऊपर बहुत पादत है ना, हैं? रह जाता, आज ये ट्राई हमहू मारी था, एकरे ऊपर पादी थे, देखी उठत है मोटकी, जोर लगा के, हई सा। अरे मोरे माई रे, ये हाथी है, ये हाथी। अरे बचावा हो, बचावा गाँव वाले, हमके कचर दे, हमके उठाई फेंक दे रे मोरे माई रे, हथिया आ गई रे हथिया। अरे दादा रे दादा। अरे मोरे माई रे, ए झिनकू पप्पा, तू कब आया हो? अरे भागा भागा, एक हाथी आ के चिल्लाता है कपरवा पे। अरे मोरे माई रे, भागा भागा, हम लिया चला, हमसे डुलात नहीं, हमरे चक्कर आवता। रे दादा रे, अरे मोरे माई रे, कपरवा मार फाट गया रे। अरे मोरे माई, बचावा गाँव वाले, बचावा। ए मोटकी, ए, ए, पहले आँख खोल त, आँख खोल, देख किधर हाथी भाई चिल्लाई रही, हाथी है, हाथी है। उठ, उठ, आँख खोल, देख, देख के खड़ा कहाँ। अरे झिनकू पप्पा, हथिया कहाँ चली गई? हथिया, बड़ा जोर हमरे कपरवा गरजा है, हम डेराई गए। अरे ददई, ददई। ए झिनकू पप्पा, ये कुछ गन्हात का? जना सड़ा मूस गन्हाता, बहुत तेज, बसात एकदम। करे मोटकी, खाना ऐसे बनाई जात है सोई के? तब कैसे बनाई खनवा? कैसे बनाई हो? चुल्हवा मुड़वा डाल देई तब जनबा तू हम खाना बनावत हई। अरे पागल औरत, खाना उधर धरे, चूल्हा चुरत और आगी जलत, वही लगे सोई है। जरी ओरी जाबे त का होए बताओ? हमही के जेल फांसी होए, तोके का, ते तनी पुर जाबे। ऐसे इनके पीछे छोड़ दे भैया रे, ऐसे? हैं? हमरे रहत में जब ऐसे नैन मटक्का इनकर चालू बा है, न रहबे तब तो और करी, हैं? कि हमार लड़का बहुत निर्गत होए, ओकर भविष्य खराब हो जाए। ए, आइहन बतावत हन हमके। करे झिनकुआ अम्मा, कैसन तैया चुल्हवा लगवा सोई रहे? आई का तोसे बताए, आज सबेरे से हमार दिमाग काम नाई करता, शरीर सनसनाता, जना हरारत भवा है, ऐसा लगा जना कुछ खाया ही नाई है। हमार मुड़वा एकदम फटा जाता दर्द के मारी, कुछ समझ में नाई आवता है का करे। अब पहले तू बतावा कहाँ चला गया रहा सबेरे से? अरे कतौ नाई गए रे झिनकुआ अम्मा, गए रहे तनी दुकनिया चाय पानी करे। हम कहते पता नहीं कब ले खाना पीना बनोबे, तो जाए दुकनिया चाय पी ले, पान उन खाई ले। अरे मोरी माई रे, हमहू लगत रसरीवा नाई खाए रही, से दिमकवा नाई काम करत का। अबहीं के याद आइ गवा, कलिया खतम होइ गया रहा, दुइ पुड़िया रहा, और आज खाए नाई ही सबेरे से कौन है, तबही ऐसे हमें लगता ही बा है। अरे दादा रे दादा, अब हम का करी? झिनकुआ पप्पा से मंगावे पड़े। हैं, थोड़ा इनके मस्का लगाई, तब लियाई के देही। ए, ए, एखे दा, एखे दा, होई त लगवा दा। ए, का दे रे मोटकी, का चाहे? अरे, होई देता ना, हम जानित नहीं का तू खात है। दा, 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 हमें दा, एक पुड़िया दा। मोटकी, हम पूड़ी कहाँ लेके रहत रे? हम पूड़ी कहाँ दिन भर खाई थे? पुड़िया दा, पुड़िया दा मांगत हन। अरे, दहिजरू के पूतू, फूकई जा तू। पुड़िया मांगत है, राजश्री पुड़िया। ले हो ते का खे दे, खाई ले। दिमकवा हमार जोन नाई काम करता, खाई ले ते रची, दिमकवा काम करे लगे। दा ले हो ते। का रे मोटकी, ते राजश्री खाए लगे, कहिया से है? कहिया तक सीख लिए कुल खाए नशेड़ी बन गए? दादा रे दादा, कतो ई कुल मेहरारू खाथिन रे? कतो नशा करथिन मेहरारून? काहे हो? का मेहरारू नहीं खा सकतीन? मेहरारू का नहीं कह सकतीन, बताओ? मनसेदुन के सींग पोस जमा बा, जौन मनसेदू खाई सकत हैं, हैं? मेहरारू काहे नाहीं खाई सकते? कि पुड़ियो पे लिखा मेहरारू नाहीं खाई सकते, खाली मनसेदू खाई सकत हैं? मनई के नाहीं, जाए के लिया के दा हमके दुइ पुड़िया, नाहीं कुल आज काम तोहई करे के पड़े, गोबर पानी, बर्तन, चूल्हा चौका, बताई देते। लिया जल्दी से, तबे खाना पीना आज मिले। अरे भैया, अरे ई त मोटकी पगलाई गई राजश्री बिना। देहे में भलाई बा है, जाए लिया के दे दी, नाहीं भैया, हमही कुल काम धाम करे के पड़े। ई मोटकी मेहरारू नशेड़ी होइ गई बा है, हमरे कहे से माने वाली नाहीं बा है। दे दे लिया के, जाए दे, जैसन करे वैसन अपन भोगे, हम का करी। अच्छा ठीक बा, ठीक बा महारानी, देत हई, लेकिन इतना गुस्सा मत करा। ई कहत हई हमरे लगवा खाली एक पुड़िया बा, एक पुड़िया से काम चल जाए तो ले ले, बाद में फिर लिया देबे। ठीक बा, ठीक बा, पहले दा एक पुड़िया खाई, दिमाग सही होई, फिर बाद में लिया के हमके दे दिए। दा, दा, दा निकाला जल्दी से। ले पकड़ मोटकी, ले, ले, ले जल्दी खो। ले आओ, पहले खाई, दिमाग हमार सही होई, शरीर सनसनाता है, तब देखा जाए। भैया बहनी बाबू लोग, ये वीडियो सिर्फ कॉमेडी के लिए बनाया गया है, अपने दिल से न लगाइए, ठीक है? धूम्रपान स्वास्थ्य के लिए हानिकारक है, चाहे बीड़ी हो, चाहे सिगरेट, चाहे कुछ भी हो, चाहे आदमी हो, चाहे औरत, किसी को धूम्रपान या कोई नशा नहीं करना चाहिए। तो भैया बहनी बाबू लोग, हमरे चैनल सब्सक्राइब कर लिया। हमरे चैनल के नाम हो बनवारी काका टीवी। वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए।